बहुत देर होता है, ना मालूम का करता है, का नाहीं। धूप के महीना है, तो नान के लड़किया कोचे में बा, पता नहीं साधन मिलत कि ना मिलत। अरे दुलहिन, चला बिटिया, बहुत देर होता है। ए भैया। हाँ बाबू, तैयार होइ गई ही, अब निकलत ही। हाँ, हाँ, बहुत देर होता है बिटिया, निकला, बहुत चला, नहीं तो साधन उधन मिले ना। हाँ, निकलत ही, बस होइ गया, आइ गए। चला बाबू। हाँ भैया, चला, बहुत घाम होता है। बहुत पानी रास्ता में साधन उधन मिलत कि ना मिलत। धूप का महीना है, बार बार कब से चिल्लात ही, हम कहे भैया चला निकल चली जल्दी से, जूड़े में भाग चली घरे, जौन आटे घाम होत बा। लेट नाइन बाबू, पहुँच जाबा, चला। बात सही है दुलहिन, लेकिन बिटिया जानती है, नान के लड़किया बा, कोछे में ही घामे में साले के जल जाए के होए। हम तो जलबे करब, लेकिन नान के लड़कियो हमार जल जाए यही में। बाबू, अबे केतना दूर बा? अरे बिटिया, अबे तो दुइये कोस चलू, अबे तो बहुत दूर बा, अबे तो कम से कम, हे, ये गौना डकबू तुम हरिया, यो ना अपन गौना देखात बा। हम लड़किया लेहे लेहे थक गई है, डोले ना अब का करी, कौनो साधन ही नहीं मिलता है, नहीं तो वही सवारी के बैठ जावा जा, दोनों चला चली आराम से, लेकिन अब का बताई। पहुँच गया ही। देखो दुलहिन, नाली है यहाँ भैया, तै संभाल के आओ, डाँक के आओ, बचाए के। बुढ़ऊ डाँक गए, तनी बड़ी नारी हम कैसे डाँकी? इतनी मेहनत से रंगना लगाए ही, बुढ़वा डाँक गा, कैसे डाँकी, छुटी जाए हमार। अरे यार, ई मेहरारुआ का करती है, लड़के लड़के देखा पड़बे करे का। चलता ही ये लड़कवा ये ओलार के डाँक जा, फिर लाई ले भाई। कहाँ गओ? का हो? बैठे रहबा मोबाइल चलावत, देखा बाबू कहाँ छोटकी के लियाई आवई। पता नहीं कहाँ बाटे, ना कोई पता करे चाहे तो सबके। फोन लगावा यार, तू देखा परेशान। नान के लड़किया है गोदी में, जाना घामे में दोपहरिया में परेशान होइ गए होई सब। हाँ, रुक जा, लगावत है। पता करा। यार, मेहरारू है तो फिकर रहा। अरे यार, हमार मेहरारू नहीं, तोहार मेहरारू है, हमका का मालूम, तोका सोचे चाहे, हमका सोचे चाहे। बैठा तो हाथ गए कूद है, ना कहीं फोनो ना करत जाबा। अच्छा, चुप रहो, लगावत है। बताई भौजी, बैलेंसो खत्म हो गया हमार। अच्छा यार, भाई। आवा दुलहिन, पहुँच गया है भैया, भैया, भैया। यो यार, बाबू बहुत लगा। करे तुलहन बैठा, आज उन्हें मिले ललउआ, कलउआ। का लागी बाबू? खुश रहा, जिया जागा, अम्बर रहा, बना रहा। देखा ता घामे में एकदम हम परेशान होइ गए, पैदल चले चले थक गए। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बाप रे बाप, एकदम पसीने से भीज गए जान ले। छोटकी, हमका लड़के वाला जिताओ। अले हमरे छोग्गा मोग्गर, अरे हमार बब्बू सब्बू, तू त घामे में एकदम परेशान होइ गया, हमार सोना मोना हो। अरे मोरे में तेरे भैया काहे बोलत नाहीं है बेटवा तू? अरे मोरे भाई बिट्टी का, अरे मोरी माई, हमरे बिटिया के मार डालू। अरे भैया। सही से हमरे बिट्टी के लाई क्या है? ई का तू बोलत हो? अरे ई का देखत हो बे, हम घरे से लेके आए, हमार बिटिया बोलत बोलत रही, खेलत रही, का करू तू बहिनी, मार डालू। अरे मोरे माई, तू तो हमका बहुत बड़ा इल्जाम लगाए तू लड़की के लौटे ना। का है बाबू, देखा सुना तो बिट्टी के हमरे का भयन का देते मान बोलता ही ना। कुछ ना हो, हम लेबर भयन करे, हमार सोग्गा मोग्गा तक हमें ते देखते लड़के नहीं बोलता, कहती तो हमारे बिटिया को मार डालो। बिटिया के हमरे मार डाली ना। तक तो लड़की ठीक रहा। हम मरबे नहीं भैया, हम कैसे बताई, हम तो अपना बहुत बड़ा हे बाबू, हमरे बिट्टी का हम घर से लेके आए। ए छोटकी के यार, आए तो झूठे कहा था, हमरे मार बिटिया के मार डाली। ए चाची, देखा तो हमरे बिटिया के मारी, अरे मोरे माई। ए बाबू, ए चाची, माई, हम नाहीं मारे हैं, हम मरबे नहीं हैं। अरे, लेके आए, हमार बिटिया हंसत खेलत आई। बहुत, बहुत समझ हुए, छोटा बा बिटिया के मार डाली न, देह बहन के कोरब का जरी को। हम आई, हम अरे माई रे, अब का करी हम? अरे मोरे माई। अच्छा देखा था, ये झूठ बोलत है ना, नहीं, हम मरबे, ए छोटी, काहे मरे हम झूठ करू? हम नाहीं मारे हैं। लेकिन हम लेके आए, तुम्हारी बिटिया खात पिए नहीं, भैया, बिटिया मार डाली। ए चाची, देखा कि हम नाहीं मारे, तबो हमका झूठा के बात। देख, हमरे बिटिया के लइका, हमार बिटिया सही से रही। नहीं, हम कहे भैया बिट्टी हो, कैसे बाटू करे, हंसती मारे, हम कहा कही? तू ही ना देख। हम नाहीं मारे छोटकी, काहे करे मारे छोटकी, हम नाहीं मारे हैं। नाहीं मारे हो, देखा। झूठा ही के। मारे ना, ये सही नहीं, नहीं मारे है। चुप रह रे। बिटिया के। चुप, तोरा, चुप। समझ में ना आवत है। तोरा साफ साफ बताओ, भा का है, पूछ। का भा बताओ ते? हम अपने बिटिया के लइके आत, मोर बिटिया सही से रही। ये नहीं न कोरा नहीं मारे छोटकी, हम तोरे लड़के के मरबे नहीं भए। हम सही बोलत है, बाबू पूछ ले। प्लान ना करे बे, भाई कोरवन त लेहे से उते बार खिलावे बिना। बहुत बड़ी बात है, अब छोटी मोटी बात ना होए, पंचायत। पंचायत होए? चला चौधरी के लगे। चल रे लड़किया उठा ले, चल। चल उठा, अब वही फैसला हुआ चौधरी के दोनों मिली। अब तू रह देखत ना रहा। हम मरबे ना भे छोटकउआ तोरे बेटा बिटिया के। नाहीं मारे, नाहीं छोटकउआ तोरे बिटिया के मरबे ना भे हैं। तो बाबू रहे ना बिटिया कैसे मर बाबू के हम खिलावे पर दे रे, पूछ ले बाबू, बाबू साथ पुलु लुलु, पुलु लुलु लड़के खिलावत है, चला आवत है नतनी के अपने। समझत है? एक कदम उठे रहे तोरे ऊपर। अरे चुप रहा है बाबू, अब चल जा चौधरी के लगे चला, पंचायत हो चला। चला। अपने गाँव लाइक चला। अरे मोरे भैया। बिल्कुल ले चलो गाँव। हाँ, चला। गाँव वाले भैया चला जा, चल लड़के ते अपन। चला। न्याय होए, चौधरी की, चला। चौधरी न्याय होए। भैया, अब गाँव वाले चलो भाई, साथ में हमरे। भैया। अब हम पंचायती चलो भाई। आज न्याय गाँव वाले सब तो अब जा भाई। हम नाहीं मारे यार, एकरे बिटिया भाई नाहीं मारे हम। हमारा भैया का मारा? हम तोरे बिटिया मरबे नहीं। हाँ, हमार भौजैया मार डाले, हमरे बिटिया के नाम के। अरे यार, कैसे अंजाम देता है यार, भौजैया मार डाले यार, भैया देखा यार, हुआ ये लइके खिलावे लगा यार। भैया, हमसे लड़कियों खिलावे भे ना, हंसत देखी, देखी, ससिए चलत बा नहीं। ससिए का चले? हथवा में लेते मान पतन का कह दी। अब कुछ होए ना, रास्ता में कुछ फैसला ना होए भैया, चौधरी के पास चले के बाद चलते हैं भैया, चलो, अपन। चला, चला। चला। आज पंचायत हो चाहे न्याय हो। चला देखे, चौधरी घर होइए कि नहीं? अरे सब होइए। बाबा देखी। ए मोरी माई। का बेटवा? हाँ। अरे कुछ पढ़बो लिखबे करबे कि अपने मौसन किहाँ ऐसे घूमत रहबे तू? बाबू, हम पढ़ब लिखब तो ना। काहे का? हाँ, पहिले बताइ देत ही, हमका मौसियाने में निक लागत है, ई बिना हम जाई थी। ए, तो का देखे अबे मौसी किहाँ तो ओका निक लागत वहाँ? अरे मामी हरे नहा हुआ। अच्छा, मतलब वहीं तू खुश है? और का? मतलब पढ़बे ना? नाही, हमरे दिमाग में घुसबे नाही करत पढ़ाई। खाली मौसी मामी तो दिमाग में घुसत ही? और का? अच्छा ठीक है, जौन करे कर ले, कर ले तू अपने मनमानी तू सब। अरे मोरी भैया। अरे रोवा जी। ए छोटकी, हमका झूठे बहुत बड़ा अरे मोरी भैया, अरे भैया की बात। ए बाबू। हाँ। अपने कैसे कैसे ढेर मनई आवत हैं। पागल है का बे? हम गाँव के मुखिया है, अपने खिए नहीं है का पड़ोसी खिए जाएंगे? अच्छा तो मुखिया, हमका पता ही नहीं रहा। पता ही नहीं है तो। और का? ए, चूतिया सारे नहीं थे। हम सोची तू ऐसने बन ठन के कहूँ जात है। अरे यहाँ गाँव के मुखिया ही हम। अच्छा, वही तो हमका पता ही चला, तू बताया। जी जी, राम राम। राम राम भैया। भैया राम राम, राम मुखिया राम, साहब, राम राम। बैठत जा भैया, बैठत जा। बैठ जा इसे। बैठत जा भैया। बैठा। के भैया, कैसा आया तू सब? का बताई मुखिया जी। ए मुखिया साहब, अबहीं हम पतोहिया के लियाए के घर से, नैहरवा से आए हो करे। अच्छा। घर पहुँचे भैया, बड़ा बवाल होइ गया है हमरे घर। का भवा? अरे नतिनिया हमार गड़बड़ाई गई है। गड़बड़ा? पतोहिया रोवत है। अरे, हमार भौजाई मार डाया है, हमार अरे मार कैसे डाया? भौजाई मार डाए बा? अरे मुखिया जी, अरे। हम नाहीं मारे सरपंच खड़ी हो, जी। तू दोनों जने खड़ी हो। मरबई नाहीं भाई हम। ई लड़के, छोटकी लड़की वाला क्या हमके घमौ साथ लड़के वाला ही ले आई। झूठ झूठ बोला। तो लड़के कुछ बोलता ही ना, ना कहत नहीं तो हमार बिटिया भाई मार डाऊ। घरे से लइके आए मुखिया अच्छा, तू अब बतावा कैसे भवा है? घरे से लइके आए, हमार बिटिया हंसत खेलत रही, बाबू हमार खिला ले, झूठ बोलत यही। तू खिलाया है? हम नाहीं मारे सरपंच जी, हम मरबई नाहीं भए हैं। हाँ, नतिनिया एकदम खेलत बोलत चली आ। तोहरे घरवे में दिन तब हमार बिटिया बोला बंद कर दे है, झूठ झूठ बोला। मुखिया जी, एकरे चेहरा दिन जा। हमका न्याय चाही। न्याय चाही ना तोका? चाही। मुखिया जी, ध्यान दें, हम सब गरीबे आदमी हैं। तोहरे लड़के अगर होते ना तो ऐसे ना सोची, तू सोची जाइए, योग ना रहा लड़की। ई सब हम ना सोचे छोटकी, हम तोहरे लड़के के मारबे ना करे। तो लड़के बाबू पूछा, हमार बिटिया भले रही घर में। हमरे हाथों में लेते मनु तो बोलती नहीं रही है। ठीक है, तोहार लड़के खत्म भा है ना? आ तोहरे लड़के के हम नाय कर देते, मतलब कैसे भा है? ये तू सब न मानबे ना। हम तोहार सब पंचायत हम कर देते हैं। बाबू, देखा, तू कई दिनों से पंचायत करता है। हाँ। ठीक, इनका दू जने के न्याय मिले चाहिए। घबरा के बेटा, एकदम न्याय मिले। हाँ, एकदम न्याय मिले चाहिए। हाँ, एकदम टेंशन जिन ले बेटा, बैठा तू। देखा, तू सब तैयार तो होत ना यहाँ के लड़के मारे बा। तू सब तो हमका एकदम जान ला बहुत चक्कर में डाल देहे यहाँ। अब हमका एकरे विषय में कुछ सोचे के पड़े हमका। अब कैसे करी एका हमका? देखा, एक कुआँ हमरे किहाँ है। हाँ मुखिया जी। बिना कपड़ा का जे सात फेरी घूम ले, तो जान ले लड़किया नाय मारे बा। अच्छा, ऐसी बात मुखिया जी। हाँ, हाँ, ऐसे पता चले ई सब। मुखिया जी, हम इनारा तारा ना घूमब। और हमका फांसी ड्रामा हो जाए, तबो हम इनारा तारा ना घूमब, हम लड़किया मारे नाय बाटे। हमार लड़किया मारा है, हम घूमे बरा तैयार है। हम ना घूमब मुखिया जी, चाहे हमार जान तक चला जाए, मगर हम इनारा तारा ना घूमब। हम घूमब मुखिया जी, हमार लड़किया मारा है, इनका काहे तो मार के तो फरार होइ गई। ऐसे करत जा, चलत जा इनारा तू सब अब। मुखिया जी, अगर ए ना घूमिहीं, समझ ले मारे। चलो तो पता लग जाए, सब वहीं रही ना। हम घूमे बरा तैयार। चला। हम आऊ मुखिया जी, हम आऊ सब उतार के हम आऊ चले घूम जाबे। तू एकदम लंका जाता है यार। उनका कहा जाता है घूमे, तोका कहा जाता है? अच्छा मुखिया जी, ठीक। देखा ता लड़के खत्म, अब तोका मजाक लागा है। ठीक है मुखिया जी। चिंता है यार। चला। ठीक है, चला। हुआ बता रही जकानी ना बस। देख ले भैया, ये इनारा अटई। हाँ। आज दूध दूध, पानी पानी हो जाए सब यहीं। हाँ। अब ये सात फेरा लगावे क्या है? मुखिया जी, हम लड़किया नाय मारे, हम इनारे में सात फेरा ना मारब, चाहे हमार फांसी तक होइ जाए। हम तो मारे बे तैयार है, चाहे जहाँ कही हम वहाँ तैयार है, हमार लड़किया मारा है। चलो घूमा। मुखिया जी, हम तैयार है। ठीक है, तैयार रहा, आ जा, अब नीचे आ जा, अब हम समझ गए सब हम। का समझ गया? काहे बरे नीचे आ जाई? देखा, जे तैयार भा है, जान ले, वह लड़के मारे बा। अब पहले तू ऐसे नहीं बताया है। अब हम जान गए, तू चढ़ गयो, तैयार हो गयो, तो हम जान गए, आप तुहिन लड़के मारे आ। मुखिया जी, तू उल्टा ही बोला था, हमरे लड़कियों मारा, हम पागल ही। घूमे पर तैयार हो गया, अब ऐस कहा था, उल्टा उल्टा हो गया, ऐस कैसे होता? बहुत सही मुखिया जी, अब आज से हम जान गए आप न्याय के पल रहे यहाँ। न्याय करा दे कि नहीं? बहुत सही मुखिया जी, बहुत सही, बहुत सही। आपको मान गए, ईमानदार आदमी और सच्चाई पे आप बाटे। जहाँ सच्चाई वाला बात सच्चाई रहे वहाँ। बहुत सही मुखिया जी, बहुत सही। मुखिया हर गाँव चाहिए। हर गाँव में ऐसे मुखिया चाहिए। मुखिया जी, जाना हमका बचाए ले, ना हमरे माथे बहुत अकलंक लग जाता। ना सही करे कि ना करे? ना हमार जेल फांसी हो जात, जाना हमका बचा, दोनों परानी हमका जेल भेज देते हैं। चलो ठीक है। हमार मेहरारू जान ले एकदम पगलाए गे रही, जैसे लग रहा, हम और टेंशन में हो गए मुखिया जी। चलो ठीक है, अब जा आराम से घरे, हाँ? आराम से जा घरे अब। ठीक है मुखिया जी, जाते हैं। देख ले। चल रही मुखिया जी। जा। मेहरारू मारे आए कि नाय? अपने लड़किया मार के अपने बतावत है कि हमार मेहरारू मारे आए। देख मुखिया जी। चला भैया, जान ले न्याय हो गया है, अब चलत जा अपने अपने घरे सब। ठीक है मुखिया जी, ठीक है, आज हमरे घरे पंचायत कर दिया, बहुत अच्छा किया। चला ठीक है, ठीक। बहुत सही करे यार मुखिया जी। चल यहाँ बताई दी घरे, चल, चल घरे, चल घरे, जौन कुछ आन कुछ अपना बिटिया खाई गए तो जियते। बाबू, हाँ। का बेटवा? तूने बहुत अच्छा न्याय करवाया हमकर सबके। न्याय अच्छा करवाए हैं? हाँ, आज हमार सिनुआ एकदम गदगदा हो गया है, बहुत नीक, एकदम अच्छा करवाया न्याय। हमार सिनुआ एकदम चौड़ा हो गया है। गाँव के मुखिया ही ना। अच्छा, हमार सिनुआ एकदम चौड़ा हो गया है आज। छाती तान चलब हम। चला तो फिर चला, बेटवा फिर। चला।